अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। I am okay. Sorry. पुत्र तो, सॉरी भैया, गलती होइगा, दोबारा ना होई, सॉरी। सॉरी भाभी, sorry. I am okay. नहीं, सहारा दे दो, सहारा। दारू भी इतनी कुत्ती चीज है ना कि साले राजाओं की भी रानी बना देती है। उठाइए ना, उठाइए ना। हेलो। अरे बेटा, कहाँ पहुँचो? बाबूजी, बर्बादी के रास्ता पहुँचे ना बाबूजी। फौरन घरे आओ बर्बादी के रास्ता से। बस बाबूजी, आए थे बाबूजी। गुड नाइट बाबूजी, राम राम बाबूजी, सत श्री अकाल। आ रहे हैं बाबूजी, अभी आ रहे हैं। इका का होइगा यार, ये मिर्गी उर्गी तो ना आइगा, ए? उठ, ए! लागत है सही मिर्गी आइगा, लाओ चप्पलवा सुंघाई। अरे? भाई, काहे गुलाब के फूल सुंघावत हो? अरे यार, ये हमारे परे हो तब का करी? उठाओ। ए भाई, एक काम करो, सड़किया पर हमें छोड़ दे भाई। ए भाई। नसान ज्यादा हो लागत। सड़किया तक ही छोड़ दो भाई, बस। हाँ, हाँ, चलो। बटलिया हमार रह गवा। पकड़ो। बस सड़किया कह दो भैया, बस। ऐसा बस। रुको, रुको, जौन है। घर तक हमें कोनो में छोड़ दे तू भैया। हाँ, खड़े रहो तो बताइए। बहुत नसान भैया। खड़े रहो ऐठे। खड़े। या ले, एक सहारे चले जाओ। ये तो गाड़ी ले आए हो भैया तू तो। हाँ, हाँ, पकड़ो। हमें छोड़ दे तू घरा तक के। चले जाओ एक सहारे, अब जौन है। घरा, रास्ता किधर भैया मेरे घरा से? हाँ, ये जाओ, ये। ऐसे सीधे? हाँ। एमे पेट्रोलवा ना है का? अब गड़िया पाए के ना हम पीप पीप करे चले जाबे घर तक पे। तेलवो खतम है। अरे सांवर गोरिया गजब तोरा नखरा। पीप पीप। रुक, रुक, रुक। इतना तेज ना गाड़ी चलाओ तो। जय हिंद साहब। इतना तेज गाड़ी चलाते हो? साहब, तेज ना है साहब, आराम में चलाते साहब। हेलमेट भी नहीं लगाओ, किसी को एक्सीडेंट कर दो तो? साहब, हेलमेटवा घरे भुला है साहब। एक तो फिर साहब, मारो, छोड़ो। दारू है? गलती होइगा साहब, दोबारा गलती ना हो साहब। तो चलो, दारू बनाओ। चलो साहब, एक पैक तुम मार लो, एक पैक हमहू, बतायो ना साहब। चलो, चलो। हाँ, साहब, भैया। अरे साहब, बैठो। एक पैक हम तुम मार लो साहब, एक पैक हम, साहब, छोड़ दो, गलती होइगा साहब, दोबारा गलती ना हो। गिलासो तो नहीं है यार। साहब, ऐसे चुल्लू बांधो, हम पे आए साहब। लो साहब, मार लो एक पैक तो हुए ही मैं हम। अच्छा, ये बताओ, तुम्हारे घर में परिवार कौन कौन? साहब, परिवार तो हमारा बहुत बड़ा है परिवार साहब। अच्छा। इतना बड़ा परिवार है साहब। गिनो साहब, ऐसे गिनो, एक, दो, तीन, गिना की हो साहब, भुलाओ ना। बोलो, बोलो। गांजा, बीड़ी, अच्छा। तमाकू, सिगरेट, अच्छा। चरस, अफीम, भांग, कै होइ गए? 14। कै होइ गए? गांजा हमार ससुर लागे। अच्छा। और बियर हमार मेहरारू। अच्छा। और दारू हमार जानते हो। हाँ। और भांग हमार सार लागे। अच्छा। हाँ। इतना बड़ा परिवार है साहब हमार। बहुत बड़ा परिवार। तोहरे के क्या है साहब? तीन परिवार मात्र। के क्या साहब? गांजा एक होइगा, गुटखा दो, हाँ। और चरस तीन। तू साहब हमरे खानदान से हो? अब हाथ मिलाओ साहब, ये बात पे हम गिर गया, लो, गिराई दियो। अब ज्यादा नसाइ गयो तू। ये हम नसाई ना है साहब, हम दिन भर पीते हैं इसे। अब मान लो। मजा आवा साहब। चखनवा ना है, सब भुलाए गए, चखनवा। साहब, घरा तक हमहूँ छोड़ देते उन्होंने साहब। तो साहब, कहो प्यार वार किहो है? हाँ, प्यार करेन है। तो साहब, एक शायरी सुनाइत है। सुनाओ। अर्ज किया है, मसला शराब का नहीं, वाह, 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 वाह। प्यार का होता है। वाह, वाह। मसला शराब का नहीं, प्यार का होता है। जिसने कभी प्यार किया ही नहीं, उससे दारू का स्वाद क्या होता है? वाह, वाह, वाह। इरशाद। इरशाद। साहब, एक पैग और मार ली साहब। मार लो, मार लो। एक पैग साहब। मार लो। अब तनी भर साहब टुनटुनी आवा है। कोई शायरी और एक सुना दो। साहब, एक शायरी और सुनाई। सुनाओ। सुन लो। दारू पी के बदनाम हो गए। तवज्जो तो दे दो साहब। वाह, वाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। दारू पी के बदनाम हो गए। बस साहब, खत्म हो गया अब। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अब साहब खत्म। अब जब हमार मन तब चालू, जब हमार मन तब बंद। अब खत्म, अब खत्म साहब। अब साहब हम जाए थे घरे। I am go to house, to I am going duty, going to duty। साहब आप जाओ ड्यूटी करो, हम जाते घरे साहब। ठीक। I am go to house। Good night, जय हिंद, जय भारत, इंडिया, गुड नाइट। साहब, हम ना उठेबो साहब। साहब, उठा लो। से सुधरी, उ घर कैसे सुधरी? मेहरुआ, उ घर कैसे सुधरी? अरे, उ घर कैसे सुधरी? उ घर कैसे सुधरी? जै घर फुहर ही मेहरुआ, उ घर कैसे सुधरी? उड़ जाए गोरकी पतरकी रे। अरे, हियाँ तमाकू बनावत हो, हुआँ लड़िका तोहार नसान बहुत है, जौन है रोडी पे, यहाँ जौन है अंट-संट बकत है, रास्ता नहीं चला जात है कोई का। नसान है? और का? चलो फिर देखी। अतरा छोड़ दिया, दारू पियत है बहुत, आतंक फैला है। उनका दारू, उनका। आओ जल्दी देखो। चलो फिर, आज उनका सुधार दी कस के। ये तो हमार अनारकली हुआ है। अनारकली, बहुत दिन के बाद तुम मिली आज और मेरी जान। आओ, love you too so much। अरे मेरी अनारकली, तुम बहुत दिन के बाद मिली मेरी जान। मेरी अनारकली, कहाँ पे थी इतने दिन? मैं आज बहुत पी लिया। छोड़ दे। बाबूजी, तू कहाँ है? तू अपने बाप का अनारकली समझा, चल अभी बताइए। चल, चल, पूरा मूड खराब कर दे। चल, चल, चल। जलेबी चलो, ये कहाँ पहुँच गया? चल, चल। ये बताओ। नमस्कार दोस्तों। नमस्कार। मेरा वीडियो कैसा लगा दोस्तों, कमेंट करके भाई ज़रूर बताएं, क्योंकि आप लोग कमेंट नहीं करते हैं। वीडियो बनाने में बड़ी मेहनत लगती है भाई। हम लोग आपका मनोरंजन करते हैं, आपको खुश रखना चाहते हैं और आप हमें भी खुश रखिए। और अगर सब्सक्राइब नहीं किया है चैनल को तो सब्सक्राइब कर लीजिए और वीडियो को लाइक करिएगा और दोस्तों में शेयर कर दीजिएगा भैया। और घंटा जरूर दबाइए भाई, वो घंटा। बेल आइकन दबाना। नमस्कार दोस्तों, अगले वीडियो में फिर मिलेंगे, तब तक के लिए टाटा बाय बाय।